हट जा नहीं भाई, अपने भैया से, हट जा नहीं, अपने भैया से बताइ देबे। अरे यार, चप्पलो टूट गई हूँ। जब मैं आई सुहाग वाली रात को, उसमें चुम्मा से किया। हफ्ता निकाल। कौन हफ्ता? खेत हफ्ता निकाल, खेत, खेत। हफ्ता, हफ्ता हम नहीं जाने। खेत हफ्ता निकाल दे। निकाल, ज्यादा नहीं। हट जा नहीं भाई, अपने भैया से, हट जा नहीं, अपने भैया से बताइ देबे। अरे यार, चप्पलो टूट गई हूँ। उनका रहा तो ओका सबका बताइ दे, अपने भैया से बताइ के, जौन हमका मारत है ना। कहो आकाश भैया। ए आकाश भैया। हाँ, यार। का बा? वो हमका चार मिला मारे यहाँ। के आटा यार मारे है? हमरे इलाका में गुंडई के आटा करे लाग है? खेते में वसूली करत है, हमका मारत है। दे दे होते 4 रुपया, 5 रुपया। जब रहबे नहीं बा त कैसे दे देई? अच्छा, रहबे नहीं बाबा, चला ठीक है, जनात है आज केहू के काल मनरान आज 13वाँ दिन आ गया है, हमका जनात है, बहुत दिन केहू के ऊपर पड़े होइ गया है। हाँ तो चला, उनका मारा नहीं तो का कन भाग गई हो सब। सरसों के तेल ढेर दिन लागे होइ गया है, जनात है आज केहू के ऊपर गिरी। चला तो उनका मारा। चल तही के आटा हमरे इलाका में गुंडई करे लागा है यार। चली तो फिर। तू राय द्या, खड़ा हुआ हमार का होइगा? खड़ा कर रहा है तो खड़ा वड़ा जिन जा, ऐसन जा नहीं भाग न पाओ। अरे यार, चप्पलिया रही तो लटिया टूट जाई तो मारे मा ऐसी यूं से आसान रही ना जना। चला ठीक है, चली तो अपने माओ। नहीं, नहीं, रहा द्या यार, हमरे इलाका में हम केहू के जरूरत नहीं ना, हम खुद ही काफी है, अकेले तू रहा जा, वहाँ ही नहीं हम आवत ही। अच्छा। देखा बहिन के कौन हजामत। का हो? हाँ। इतना ओका चाप चाप मारत तीनों जने मिलके। हाँ। अबहीं उ आवत है मोट के लाठी लेके, ओकर भाई बा जौन तउगड़ है। ऐसे हाथी हरा दाब दे मूत मरबे। हाँ, जाई घरा तो देखा तोरे अम्मा पापा मरिहे ना जब मारे। जौन होई देखा चाहिए है। देखा डराए के भागे जिन, एक बात बताई दी। आवा इधर फिर। आवत है। अरे साले ससुरऊ के नाती के आटे हमरे भाई के मारे आए। हम मारे हैं। काहे बिना मारे है यार? वो हमसे सबसे ऐंठत रहन, आए के आड़बाजी करत रहन। तू मर गया हमारे भाई के। अरे यार, छोड़ दे भैया हमरे। अरे छोड़ दे हमरे, भैया, ए भैया, छोड़ दे यार, गोड़े गिरत है ये भैया। चली देखी यार, नहीं आकाश भाई मार ओर देंगे, कौनो सालेन मर जाए तो होई गवा। राम रे, अरे राम रे, बहुत मार मारेन, तीन मिला रहे भैया। अरे भैया। आदमी कहाँ भिखारी मांग चला आवत है। ए भैया। आ गया भिखारी। अरे राम रे, बहुत मार मारेन, हाय, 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 हाय। अरे राम रे, अरे राम रे, फटी जाती है गड़िया। का भैया, आकाश का देखे हा का हमरे? अरे हमहिन तो वही ससुरऊ के नाती, तू हमका पहचान नहीं पावता, हमहिन तो वही। तू ही नहीं है? अरे राम रे, बहुत मार मारेन, तीन लोग रहेन, बहुत मार मारेन भैया। अरे। तो रहे कि हमका अपने साथ ले चला। अरे ससुरऊ के नाती का बताई हम, इतना मार मारेन कि मारत मारत गाड़ी के लीद निकाल देन हमार भैया। ये लकड़ी कैसे आ गया है? अरे भैया लकड़ी मारेन हमार, लाठी पाठी सब तोरी देन भैया। एका यार बांध बूंद के चलाए भैया, का करी भैया? एका का कहीं तो का फेंका, एका ले चल। अरे यार, चबरा यार भैया, हमका एका कराए जा, कम से कम दुई रोटी तो मिली घर में, ना गैस आए, ना लकड़ी आए, कम से कम मिली तो दुई रोटी बनाई देत तो। अच्छा। और का भैया? चला ठीक है। बहुत मार मारेन भैया। हाँ भैया। एका ले चलबे, ना ले चलबे? अरे नाही भैया, कम से कम यार एका ले चलब तो दुई ठी मेहररुआ रोटी बनाए के तो देई। हाँ भैया। चला फिर घर चला, पानी सानी पिया। अरे रुका रहा भैया, तनी माठा ओठा लावा यार, पी लेई, बहुत मार मारे हैं भैया। भैया, हम जेबवा में धरे यही का? अरे भैया, लावा जल्दी मठवा यार। अरे हुआँ हल्दी दूध पिया घर पे। अरे राम हो, अरे राम हो, फटी जाती है। अरे राम हो, अरे राम हो। बहुत मार दे हैं, गोड़ हमार पिरात है। अरे, आय माई हो, आय माई हो, आय माई हो। कैसे गिर जात है यार? अरे राम हो, अरे राम हो, अरे राजा, अरे राम हो। कैसे तो आपके पिछोड़वा सूजी आया है? बहुत मार मारे है भैया। अरे राम हो।